जरे जाए। जब हम खाना बनवे बैठी था तो गैस में धुआं फूट जात है, गैस ही चुका रहे। अब चली हम जाड़ा पाला में 1 घंटा चूल्ही फूकी तो रोटी बनाई। आई का बताई बहिनी, आज गैस खतम होइ गवा। अब हमरे बुढ़िया बुढ़वा के पैसा नहीं आटे गैस भराए बिना, 6 महीना साल भर के पहले भरौबे ही करी ही उन्हन। बुढ़वा बुढ़िया से कहे से कौनो फायदा नाई बाटे। अब वहाँ कहा त कहीं हुई चूल्ही पे खाना बनावा, लकड़ी कंडा त बा है, और लकड़ी कंडा एस भीगा बा कि बरत नाई बा है। फूकत फूकत आँख हमार खराब होइ जाते कि पूछा जिन। आई ए दुलहिन, आई रोटिया बन गए हो त ये बनाई दे तू रचके मैगिया। आई तनी चटकारे बनाऊ, प्याज उयाज मसाला वसाला बढ़िया से डाल के, और तनी रसदार बनाऊ। हाँ, पता नहीं कैसे कुल मेहररुए कहा थिन कि आज हमरे यहाँ राती की मैगी बना रहा, मैगी रोटी खाए रहे, त हमहू तनी खाई त। अच्छा, सबके सुन के तोहरा ढीढ़ा गिरे लगा, खाए बिदा मैगी। हम ना बनाए बनाब मैगी सैगी। अबे देखत हई हम रोटी बनावत हई, गैस ओराई गे बाबा, चूल्ही फूक फूक के कैसो बनावत हई, तब से मैगा मैगी लेके आई गई। खाली बनावत फरमाइश पे फरमाइश कइ देही, ना कहीं पियजवा मरचवा उरचवा काट दे। अई एनकर देखल हो आँख बिगना के, दुलहिन दुलहिन करे है, और वैसे बोलत है ने। पटर पटर जबान लड़ावत हईन, बोलत हईन। त का करी हो, का करी? तोहे नाई देखा, तोहर आँख फूटी बा है, गैस ओराई गवा बा है, कैसे फूक फाक के हम भीगा लकड़ी से रोटी बनावत है, तोहे नाई देखा त? एक तो ऐसे जाड़ा पाला परत, जड़ाता ठुठुरा बा हाथ गोड़, और 1 घंटा चली ई फूकी त बनाई। तोहाई भरे के पाला मसके बा, जब सुनत तब जड़ाता, जड़ाता, जड़ाता। एनही एके मेहरारू है, और तो केहू बा नाई। जब अतने तोहे जड़ात पलात बाटे, काहे न मांग लिहू अपने दादा परवाजा से, हीटर मीटर दे दे, तुम बैठी रहतू। भतार काटो नहीं तक बिगना, एनही ढेर पाला मस्कत है, बेईमनवा बिटियो। भतार काटो नहीं त घरे में बैठे बैठे अड़ेलस खात हईन, मोटान हईन। आए रहिन बियाहे के त सुटुक्की अस रही चुटकाई लेस। न गाड़े अस गाड़ रहा, न मोए अस मोर रहा। हाँ? बैठे बैठे ही घरे में मेर मेर के रंग रंग के बने बने चापत हईन त ढेर बहासे आवत इनके। तू नाई बाहू का मोट के भैंस अस गदही अस, दिन भर खात रही और दूसरे कहे बिन मार करे हईन। अच्छा, अच्छा बेईमनवा के बिटिया, ते हमा मुँह निहारत है, हमा थरिया निहारत है, हम कई दाई खाई थे, कतना खाई थे? हमार खाब नियर आवत हईन, हम 10 दाई खाई थे, हमके मोटकी भैंसिया गोहराई रही हईन। कहाँ कहीं तय बाकी लगाए रहत है, तहू तो दिन भर गुबुर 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 बोकड़ी के नियम मुँह चलावत है, पड़ेलस चिकनाने आवत है। तोहसे त कमाई बाटी, समझू? जब बचे तोहसे तब न खाब हम। दिन भर में चार दइया त गुबुर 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 करत हूँ, त कहाँ से हम पाई? अच्छा अख बिगना, बिने चापे चौदरा चार होत जाती हो, ज्यादा डिपे डिपे देखबू ना त अखिया निकाल लेबे। ए बतावा, कभो हम कुछ कहबो नाई करित कि हाँ नगद नेवर बनावा दुलहिन, आज कुछ कहतो है त हमके ऐसे बोलत बाटिन। काहे, तोहे नाई आवत का बनावे? खाली चापे ही आवत है। ऐ का खाए दे, का सीख के आई है तै? वे खाली जरी जरी रोटी बनाए दे हाथी कानी असस और दाली में एक गगरा पानी भर दे ही। भतार काटो नहीं तो ये सीखे ही बनावे। हम भुलाई गए कैसे बनत है। अतने दिन के बाद लेके आई हैं एक पैकेट मैगी बनाए बिना तो भुलाब न का? कभो आँखी कौनो चीज तो देखे ना रे कैसे बनाई खाई जात है। नूने रोटी तो खाए है नैहरे में तो कैसे आए बनावे? वही दखिनहिया के पतोहू बा देख मेर मेर के रंग रंग का आइटम बनावत रहत है। मेर मेर के खाली मुँहे बा डोलावे के तो है, ओमा रुपया पैसा नाई लागत। अब हाँ बनावे लगा कुछ कम बेसी डाला तो कहू हेतना ना होतना डाला। का करे बनाई, अपन बनवा खाओ ही। हमार दादा हमके नून रोटी खियाई जियाए हैं, तोहार दादा मालपुआ खियावत रहन ना, तोहरे तो कुल आवत होत, काहे बनाई खाई नहीं ले तू? हे भगवान, ऐसन भतार काटी के नैया पतोह केहू के जिन दिहे, हमरे सात दुश्मनों के जिन दिहे। हम जनते नाई रहे भैंसियो तोहार ऐसन चाल चलन और करतब बाटे, नाई त हम कुंवारे रहित, नैहरे में रहित, तोहरे यहाँ कभो बियाहे न करित। ऐसन तोहार चाल करतब बा ना, केहू न रहि पाए तोहरे घरे। जात है तौ नैहरे, काहे भाग भाग के चली आवत है? वही रहा कर, तोर दादा माई खियही कमाई के ना। जात हिन चार दिना बिना भूजा कौआ के नैया होई के आवत हिन। भतार काटो। जैसे जाइत वैसे तो घरो भरो रोगियाई जात जात है। खाना बनवे के पौरुख नाई रह जाते। जल्दी आवा, जल्दी आवा, धुन मचाए रहत जात है। तो कैसे रही? जब यहाँ रहा बनवत खियावत रहा, तब ना हैजवा माई पकड़ही। जैसे 2 दिन भर रह गए, वैसे सबके मिर्गी हैजवा माई पकड़ लेही। जा बेटवा लिया आवा, जा बेटवा लिया आवा। हाँ, बेईमानवा बिटियावा, ऊ का रख पाए बिटिया बहिनी के, बेईमान कतौ कहीं के। एक लुगरी से दुई लुगरी कभौ नाई देहन तोहार माई दादा। तू कैसे दे रहो हो तू? बड़ा माई दादा के निहारत हो। कुल ते लेहे बहे हमार तै, अब का लेबे? कवन असोफत दे दे हो, हो कुल हमके, जवन हम लोग बैठी है बतियावत हो। कतौ 1 घंटा बिदा जही त कोठरी में ताला मार के जही। ओमा गहना गुरिया धरे, माल गुजारी धरे हैं, हम चुराई लेबे। ए नहीं तो हो। काहे? काहे भाई मरचा लागत रे अख बिगनी? तहूँ त अपने अलमरिया पेटवा में मारे रहत है, त हम काहे न मारी अपने कोठरिया में? हाँ त काहे कहत हो कि हम तोहार कुल लेहे है? नहीं हो, 2 लीटर तेल पाँचे दिन में ओराए जाता है। हाँ, हम पी डाली थे तोहार कुल तेलवा। आई है इन्हें, 2 लीटर तेल इनके 4 साल चलाई। अतने तोहई टेंशन बा तो तोहई बनावा करा खाना, पता चले कतना लागत है। बित्ता भरे के शीशी में तेल निकाल के दे देही, कहीं चला ननदिना। नाही हो, तोहे कुल दे दे। जने दिन भर ही गुलबरी पकौड़ी छान के खा, चौदरा चाड़ होइ गया। मैगिया बनौबे कि ना बनौबे तई? हम ना बनाऊ मैगी सैगी, जौन करबे हो कइला जा। आवे दे झिनकुआ के, तब तोहार करतब बताई था। बनौबू खियबू न त कहिए दिन भर तीतीला से हमसे लड़बू खाली। भतार काटी कहूँ अपने मन से कुछ बनाएस खियाएस नाई, और अगर कुछ कहू त भूल के, त बीमारी पकड़ लेत है मिर्गी बनवे खियावे के नाम पे। जवन बनावत है ना हमके बनावे दे, ना इहो न बनाओ, बताई देते, हट के चली जाए ऐसे। ना जाब रे ना जाब, तोरे बाप का घर नाई हो, हमार हो। हाँ त रहा ही, मैगी सैगी बने के चापा, हम जाते सुत्ते।